का स्वागत है कुशवाहा अवधी कॉमेडी चैनल पर। हाँ भैया, बहुत दिन से जो तलाश रहा है ना शंकर दयाल, शंकर दयाल है, यही शंकर दयाल है हमारे गाँव के हैं। इनका इस कारनामा पूछो ना, बुढ़ा गए हैं लेकिन अब दूसरे अपन मेहरा लड़का सब भगा दीन यहाँ, ठीक, अड़ोस पड़ोस दूसरे के मेहरा ताकत ही है। बताओ कितनी गलत बात यार है। यार हम काहे भगा देना, आजकल जान लो इतना जमाना महंगा चल रहा है, वे कहीं हम मोमोज खाब, कहीं यो खाब, ठंडा लाओ, कमाई के हिसाब से आदमी दे ना यार, अब भागे पड़बे करी जब कमाई ना हो। और जो दूसरे के मेहरा ठंडा पिया रहे हो, पेप्सी, समोसा, बर्गर, चाउमीन खवा रहे हो, तो अपने मेहरा लड़कन खवा हुआ। अरे तो हम कहाँ खवा रहे हैं यार, ये तो बदनाम करा रहे हैं। बदनाम नहीं भैया, इनके किस्मत हाथ दिखाओ। हाँ, देखो। इनकी किस्मत ऐसी कुछ हुआ है कि इनके मेहरा लड़का भाग गए हैं, जो कोई अड़ोसी पड़ोसी दोस्ती करते हैं, वो मेहरा भाग जाती है। हाँ, नहीं तो नहीं, पुरानी मेहरा तक का भाग जाती है। ऐसा नहीं ना यार, तुम शंकर दयाल, तुमसे इतने जब गलत करी है तो यार परवा कलम दोस्ती को ना करो। हाँ, और गाँव में करो, या कम से कम भीगे धोंग मेहरिया भगिया। अरे हमारे गाँव के मेहरिया लड़का सब सुरक्षित रही है। हाँ। अरे तो हम कहीं के मेहरिया लेके भाग जा रहे हैं? काहे अपन मेहरिया लड़का भगाने दे अपन मेहरिया लड़का? अरे तो वो भाग गए हैं, गाँव गए हैं, को बता दे, तुम्हारी किस्मत में लिखा है, रेखा लिखा, रेखा सब बता रही है यार। हाँ। क्या बता रही? अरे यही बता रही, जो तुमसे दोस्ती करेगा समझो उसकी औरत भाग जाएगी। हाँ। तो यार ऐसा ना कहो ने को हमसे दोस्ती ही ना करी। वही तो बता रहे हैं, गाँव कोई आदमी जितने शंकर दयाल दोस्ती ना करे। हाँ। और तुमसे खुद बता रहे हैं, तुम गाँव वाले आदमी दोस्ती तुम यार कहते के आदमी यार, हम भड़का रहे हो आदमी। भड़का रहे हो, रेखा बता, रेखा रेखा नहीं, रेखा तो वहाँ का बता रहे हैं, रेखा बता रही है, इतना का आदमी यार। मेहरा लड़का भगा दो, घर मेरे ताड़ तो का फायदा है? तुम कितना पढ़े लिखे हो का? पढ़े, पूरा शास्त्र पढ़े, सब रेखा मस्तक सब ऊपर नीचे सब पूरा। अरे हाँ, हमारे मस्तक रेखा सब बता रही है। हाँ, ऐसा कैसे? हमार बार कैसे झर गया, बता दियो भला। हमार बार कैसे झरे बताओ? बार का इतना दूसरे की मेहरे ताकत रही हमारे बार झरे। हाँ, या इतना झरे लगे, सबके झर जाए फिर। सब आदमी थोड़ो है, सब आदमी जैसे हिंदुस्तान में नहीं समझे। तो का हमारे ताकत का दूसरे में? भला तो वही तो परिणाम है, बात गाँव पूछो कहो के भला, गाँव पूछो भला, अब काहे मेहरिया न चले भाग।